ए बूढ़ा, ले जल्दी चहिया पी ल्या। तोहरे लोग के टाइमइ नाई होत, का जनी का करत रहत है। बुढ़ऊ हैं, एको बार नाई टाइम होत है, ना तोहरे होए 12 बजे तक। अरे सुबेरे से नहाए धोए के बैठी है, तोहरे दोनों जनी के अपने नाई टाइम होए, हम्मे आए हैं कहे, दोनों जनी के देखत है। का करी अम्मा, छोटकऊ कुछ करथिन? सुबेरे से हमहीं के कुल करे के होत है, चाय बनाई, खाना बनाई, बर्तन धोई, चौका बर्तन करी, छोटकऊ एक काम नाई करती, वही आपन लड़किया लेहे बैठी हैं। ए, काव करी छोटकऊ का, उनका त केतना समझावत है, उनके समझिए में नाई आवत बा। पता न काव होई गई बाटे, काव अइसन देख लेहे हैं। अच्छा, चहिया पी ला बूढ़ा, हम जाई कुछ काम कइ ली। एक दिन ताई बनि जाते सोनार मोरे बलमुआ, एक दिन ताई बनि जाते सोनार मोरे बलमुआ। सास क लाया झुमका, ननद क लाया बेदिया, सास क लाया झुमका, ननद क लाया बेदिया, हमका ताई गढ़े दा हार मोरे बलमुआ, हमका ताई गढ़े देत्या हार मोरे बलमुआ। अरे एक दिन ताई बनि जात्या सोनार मोरे बलमुआ, एक दिन ताई बनि जात्या सोनार मोरे बलमुआ। बड़ी मस्त चाय महकत बा। हे बनवारी के माई हे, एतनी जोरन से भूख लागी बा, यक्को पतोह नाय कहत हैं कि जल्दी बनाए उनाए के दई देई। अरे बनवारी के बाबू, कवन कहिहैं, उहै बड़की जवन कई देत है, उहै होई जात है। छोटकी के देखत है, दिन भर उहै आपन लड़का लेहे वही कमरा में घुसुरी रहत है, एक दाएं नाय बाकी निकरि जाए। अउते न बैठा, गई बा बड़की, अब्बे बनाए के लइबे करे। नाही बनवारी के माई, तब तक तू बैठा, हम जाई तनकी तोला खेतवे टहरी आई। कब से निहारत हई, कब से निहारत हई, गहइन चाय लावे, बहिन तक का चाय नाय बन के आए पाइस। का जनी कबिन हमरे सावित्री करत हईन, कब से कहेन है, 4-4, 6-6 महीना पे लौटा, तबो नाय सोझे खाना पानी मिलत। ले, लावत हई चाय झिनकू के बाबू, हम जानत हई तू भुखान होबे, सुबेरे से आए है या। अरे, तनी बेरन से तू चाय हम्मे ताई लावत हऊ, एका नाय जानत हऊ कि हम कब से इंतजार करत हई, कब के चाय आवे, कब के चाय आवे। अब कब से लखिनावत हई कि हमार सावित्री कहाँ हई? ले जी, ले लाई दे चाय। का करी, छोटका के मारे अइहे चाय बनावत देख लिही, देखे होते कैसे राड़ बोए हई घरे में। अबहिन तू नाई जानते छोटका का, छोटका चाहत ही कि कुल हमहिन दूध दही खाई पी, और हमरे के खाबे करत है। झिनकुआ देखत है तंचे बड़ा बा, उ खाबे नाई करत, हमहू नाई खाइत। आज तू आया इतना दिन के बाद, तोका चाय बनावत देख लिही, तो चाय नाई बनावे देत रही, अबे और काव कही। अच्छा, चहिया पी ला, आ जाई पट्ट सिना तोहरी ताई थोड़ी कुछ नाश्ता पानी बनाई लेई। ए, बैठ तू सावित्री, अब्बे बनायू। 4-4, 6-6 महीना के बाद ये आवा, तो तू तंचो नाय बाटे कि हमरे लगे ओगे उठा बैठा। नाही झिनकू बाबू, ऐसन बात नाय बा। जानबे करत है कि बिना हमरे केहे न होए, बूढ़ा बुढ़ऊ हैं, वहू सब लखत होइहैं। अब काव कही, काव कही झिनकू बाबू से कि छोटका कुछ नाय करती, एको तिरिन नाय तोरती। जात है तनकी चौरहवे घूमी आई, जब हियाँ केहू बोले चले वाला ना बा। एक एक गिलासा दूध भर लेइहैं मोटका, भर लेइहैं, उन्हीं के भतार पीवार रहत है चाय पानी। ए, हमरे तो एक जने हैं, न चाय पिए न पानी पिए, खाली वही अपने लड़किया ताई दूध धरित है, उहो नाय मोटका देखि पावत हैं। भर लेइहैं एक एक गिलास, उन्हीं ताई रहत है दूधवा, और केहू के ताई ना। बजात है, आजे बूढ़ा बुढ़ऊ से कहित है, कह देब हमार फरक कइ दे, हम रहब ना मोटका के साथे, चाहे हम एक गिलास दूध खरीद के लाई, चाहे आधा गिलास लाई, जब नाय मोटका के मारा दूध दही बचे पावत बा। का रिंकी, काव कहत हऊ? काव कहत हई? तू नाई घर के रितिया देखत है, केतना अनरीत घरे में चलत बिया। एक ठो हमार लड़किया दिन भर दूध पियत है, जानत ही मोटका, लेकिन बतावा, एक गिलास दूध गई वही में से अलोड़ लिही, गइन बूढ़ा बुढ़ऊ के चाय बनाए के दिही, और उनका दिही बड़े जने का। वह नाई जानत रही कब्बे दूधवा ना रहे, हमार बेटउआ कहाँ से पिए? एतना भौजी के मजाल बा कि जौने पावत हैं उहे कई डारत हैं। तू का जानत है? तू वही भौजी के बारे में अपने नाई जानित है, हम जानित है। और आज भलाई यही में बा कि तो मोटका घरे में रहिए कि तो हम रहब, और नाई तो घरे में कैला बंटवारा, एका जान लिहा। जाए ही लागे सरपंच का बलाए लावा, और हम रहे नाई चाहित एक साथे। हमरो नाई रहे के मन कहत बा, ई लागे चलत है अब्बे अम्मा बाबू से बतियाइत है, कह दे हमरो कैदा बंटवारा, हम रहब ना केहू के साथे। जात है हम, जात है अब्बे अम्मा बाबू से यही लागे कहित है। नाही, मोटका के इतना हिम्मत बढ़ गई बा, जवन पावे कुल मोटके पिए खाए, और केहू नाई बा पिए खाए वाला, उन्हीं के भतार कुल पिए। का है हो छोटका, का है बहुत मोटका मोटका करे हो? तू हमें खियाए पहिनाए देती हो, हम मोटका मोटका करे हो, मोटका मोटका करी हैं। लागत बा नहीं राज रियासत चलत बा। रोज तो तहार लड़का बच्चा पूरा दूध पियत खात है, हम तो नाई कहे। आज हमार भतार का आई के एक गिलासी दूध लइ लेहे, त राड़ बोहे हैं एक गिलासी दूध हे ताई। एक बात कान खोल के सुन लिहो, तोहरे से कमजोर हम नाई है जानो। अगर तू अलगे होए चाहत हो त हमहू चाहत है, महू चाहत है अलगे होई जाए। तहार भतार कमात बा त हमार नाई कमात बा, हमार घरा बैठा बा। जा बतियाइ ला बूढ़ा बुढ़ऊ से, जैसे मन कहे वैसे बतियाइ ला, हमहू अलगे होए चाहत है। जब से आए हो एक तिरिन नाई घरे तोर तू, पूरा काम बूत कुल हम करीत है, कुल कई के देई सबका बनाई बनाई पेलाई चारों जून, और सब रानी बनी है। काव कहू मोटका, काव कहू रानी बनी है, तुहिन रानी बनाए हो, हो मोटका, कि अपने दुल्हा के बदौलत रानी बनी है। मार मनई कमात बा, तब हम रानी बनी है जानो, उतना पैसा कमात हैं, ऐसा नाई है कि बिना कमाने हैं, कुल घर दुआर उन्हीं कमाए कमाए बनवाए। का करे हम तोहरे मुँहे लागी, हमहू जात हई, कहब अब्बे उन्हीं से, कहब सरपंच बुलाए के लावे चार ठो, हम बंटवारा करवाएब, अब यह घरे में एक पल न रहब। के लागे इनके मुँहे, इनके मुँहे लगही न लायक नाई बा मोटका के। उहे हम सोचित है कि घर में राड़ ना बोई, घर में राड़ ना बोई, लेकिन ये ना कि टिहरी के टांग ये से जवन हई, कहियो हमरे मुँहे और लाग जइहें ना, पकड़ के टंगिया बहरी कई देबे। अबहिन हम्मे ना निक्के जनती। का जनी का एहनन का भा बाटे दोनों मिलिन का, जब देखा दिन भे बाजत रहा थी। हे माई, हे बाबू कहाँ गएन, एका बतावा। काव करबे रे, काव करबे बाबू का? बड़ा बाबू बाबू करे आए है या। सब जने बाबू खियाए पियाए का अघवाई न देत है या। खियाए पियाए के हम्मे ना अघवावे के बा। हम एका कहे जात हई, हमहू जात हई, जौन बाटे चार जने के सरपंच बुलाए के लाइत है। अब आज घर के बंटवारा करवाइब। अब हम्मे रहे के नाय बाटे तोहरे सबके साथे। अरे बेटवा, अरे बेटवा, छोड़ के ना जात जा, हम्मे अलगे न हो। बेटवा, यही दिन ताई तोरे सबका हम पाले रहे हैं। यही दिन ताई नाय पाले रहे बेटवा, अपना रोख जोख खात रहे, तोरे सबका ताई पाँचों मेवा बनवत रहे है, छप्पन भोग लगावत रहे बेटवा। के कताई, के कताई हम बूढ़ी बूढ़ा मर जात है, तुहिन बतावा, तुहिन बताए दे बेटवा, के कताई बूढ़ी बूढ़ा मरत है। रोवा चाहे गावा, हमरे एको फरक नाय परत। हम बाँट के अपन फरके होब जात है, ई लागे सरपंच बलाए के लाइत है। तू नाय भौजी को रोकी पउतू, दूध दही रहे उहो भौजी लइके चली जइहें, खाइल पी लइहें। रोवे बैठी हैं, इनके हम मोही दाही बन जाब, ये रोई देइहें तो। का भा बनवारी के माई, का भा है? का भा जी, का भा, का बताई, ए जौन तोहार बेटउआ छोटका बाई है रमुआ हैया धरा, एका भगवती माई नान्हन लूट लइ गे होती, हैया धरा गवा सरपंच बुलावे, कहत बा हम बंटवारा करब, सरपंच बुलाए हैया धरा बंटवारा करे। अरे जाए दा, गहे बुलावे त का करबू? जाना थू जब सबके खून होई जात देहिया में ना त पंख जाम जात पंख। अब केहू नाय सोचत है कि महतरिया बपुआ के का ताई मरत है जिंदगी अभी, सबके पंख जाम गया बा। सही कहत है या बनवारी के बाबू, सही कहत है या। जाए दा बनवारी के माई, ई सब करम के लेखा जोखा या जानो, जवन हम तू करमवा में चढ़ाए रहे उहे तो पाइब। कहो पोकन भइया, हम सुनत हई तोहरे अलगा बिलगी होए। का करी प्रधान भइया, जनबे करत है जब लड़के बच्चन के पंख जाम जात है तो माई बाप का नाई होते हैं। अरे रामू, तू अकेले बंटवारवा करवइब्या? कहाँ गए तोहरे बनवारी भइया, उन्हों को बुलावा। अरे उनका का बुलावे? जानत हैं दोनों परानी काहे ना आवते? ये दोनों परानी के आवे के जोन बेर होत बिया, बुलावे, बुलावे। जाई उनके सबका हम घरे में झकनी लगावे। हमार बाट बूट के फरक करा, चाहे आवे चाहे ना, मैं ना ओसे मतलब बा। अरे दुलहिन, अरे दुलहिन, ये ऐसन ना करा हमरे सबके साथे। हम बूढ़ी बूढ़ा एक दिन जब आँख मून लेब, तो तो बंटवारा करे चाहे जवन किहा दोनों भाई। ऐसन ना करा दुलहिन हमरे सबके साथे। ए बूढ़ा, बहुत देख लेहे रोवे धोवे के नाटक जान्यू, ऐसन नाटक नाई देखे चाहित। चुप रहा बनवारी के माई, चुप रहा, रोवा वोवा ना। जब बेटवा पतोह बदलि जात है तो केहू के रोव गाउब नाई देखते हैं। ए छोटकाया, तू आपन बंटवारा करवाइबू तो हमहू करवाइब, हमहू ना रहब एक में, एका जान लेहो। तो का कहत है पोकन भैया, तोहार तो दोनों पतोहे कहत हैं हम बंटवारा करवाइब। कौनो बात ना बा प्रधान भैया, जब दोनों जनी चाहत हैं तो बाँट दे आधा आधा। अच्छा, अभी दोनों जनी बतावा, आधा आधा तो करवावत हऊ, बूढ़ा बुढ़ऊ के के लेब्या? हाँ भाई, प्रधान सही कहत हैं, बूढ़ा बुढ़ऊ के के लेब्या, उहो तो बतावत जाब्या। ए, सुनत है, बूढ़ा बुढ़ऊ के लिहा ना अपने कंटक लगावे क्या, जौने के मारे हम अलगात हई, वह होए के चाही। हम नाहीं चाहित बूढ़ा बुढ़ऊ हमरे कंटके लगाए। हमहू नाहीं बूढ़ा बुढ़ऊ के अपने कंटके लगावे चाहत हई, जाए वहीं भैया भौजी कहे में रहैं। देखा भैया, गाँव के प्रधान है, जैसे है वैसे न्याय किहा। हम तो लेब बूढ़ा बुढ़ऊ का, लेकिन जब उनका हिस्सा पाइब तो लेब, अगर हिस्सा ना पाइब तो एक जन का लेब, चाहे बूढ़ा के देब्या और चाहे बुढ़ऊ के देब्या, एक जने के लेब, एक जने के उनका ले के पड़े। हमार मेहरारू सही कहत बिया, हमार मेहरारू एक जन का ले, चाहे बूढ़ा रहैं उनके साथे, चाहे बुढ़ऊ रहैं। तू बतावा हो रामू, तू काव कहत हया? उनके सबके त जवाब सुन लेहे। हे, हम काव कहब? उनके सबके मगर बूढ़ा बुढ़ऊ जइहें त चलें आधा हिस्सा और बँटवावें। हम्मे ऐसा नाई करे के बा, एक जने के हम लेब, एक जने के वही लें। हाँ ठीक बा हो, एक महीना बुढ़ऊ हमरे साथे रहिए, बूढ़ा तोहरे साथे रहिए, लेकिन जैसे ही अगला महीना लागे बूढ़ा के हम लई लेब, बुढ़ऊ तोहरे साथे कई देब। एक एक महीना रखब, अगर मंजूर हो शर्त तो ठीक बा, ना तो दोनों जने के हम लेब, हिस्सा चाही हम्मे। ऐसन बा प्रधान भैया कि हम ना उनके में रहब ना उनके में रहब, जाने हम केहू के में ना रहब। बस तीन तिहाई हिस्सा बाँटा, तीन तिहाई घर दुआर खेत बारी बाँट द्या। हमार जेकरे मन कहे भैया, जेकरे में सटे पटे हम ओकरे में जाब, लेकिन अबहिन हमारे अलगे कुल बाँट द्या। ठीक बा प्रधान भैया, तो सही कहत हन, वैसे करा जैसे कहत हन। राजू नहीं के तीन तिहाई में बटिबा त बूढ़ी बूढ़ा सुख से रहिहें, नाहीं तो केहू ना खियइहें, केहू ना आए। ओनहू कहिहें जा मरा, ओनहू कहिहें जाए मरा, तू बहिन जानत ना हया। हाँ ठीक बाटे भैया लोग, हम बाँट देहे जाने। अब जा पीछे वाला घर रामू तू पइब्या, अब आगे के जौन घर बाटे ओका बनवारी पइहें, और जौन ई बूढ़ा बुढ़ऊ बैठे हैं इनके पुरान घर हुइया, एका जौ कहा कि प्रधान बाटे, प्रधान बूढ़ा बुढ़ऊ के साथे अन्याय न करिहें भैया। एक बात कान खोल के सुन लिहा, ई बूढ़ा बुढ़ऊ के संपत्ति या, ई संपत्ति रहे और एका बूढ़ा बुढ़ऊ लेहे रहिहें, जेकरे मुँह सब जइहें उ एका पाए। तो ठीक बाटे भैया, अब जात हई, और तोहरे सबके जौन आपन करे के बा करया, जैसन हम बाटे ही वैसन रहे, वैसे रहत जाया। अब भैया तुहसे कहि दियत हई, तुहका जेकरे में जाए के होए, अपन तू ओकरे में जाया, तू अपन सोच समझ लिहा। जानत हया हो, एक बात कान खोल के सुन लिहा, बूढ़ा बुढ़ऊ के ऊपर इतना प्यार देखावा कि अपने में आई जाए। और हिस्सा एका हमहिन ले चाहत हई, ई हिस्सा मोटका के में ना जाए के चाही। ओका हम नाय जानित, चाहे जेकरे में जाए, उनके सबके मर्जी है, चाहे मोटका के में जाए, चाहे तोहरे में आवे। ए बुढ़ऊ, एक बात कान खोल के सुन लिहा, अगर मोटका के में रहे के होए तो आज के बाद से हमरी ओर परग ना देक बा, मरते दम तक एका जान लिहा। अब अगर हमरे में रहे के होए तो बहिन बताई द्या। हम्मे नाहीं रहे के बा, जानेउ, हम्मे केहू के में ना रहे के बा, ना तोहरे में ना ओनही के में। बहिन, हमरे ओ बूढ़ा के हाथ पैर के बा, बनाए खाए लेब दूनो जने। जाते न बनाए खाए लेइहें, बड़का बनाए खाए वाला भएन। गहैया धरू के हमरे में आए होते न ना, खियाए दीत जहर, चला जाते सुलंठ के। चला हो, अब काव खड़ा है, अब तो होई बंटवारा जवन होई के रहा। होई त गए सावित्री, लेकिन एक बात तू ना जानतू, जवन चीज बनऊ लायक बाबू अम्मा के दई देवा किहू जानू। अरे पूछ ले, पूछ ले, कहियो बाबू अम्मा बिना खाए सोवा हैं? रहत रही छोटका, एको दिन नाई सोझे बनाए खियावत रही। पूछ ले के बनाए खियावत रहा। हे बेटवा, हे बेटवा, हम्मे छोड़ के ना जा, हम तोरन साथे रहब बेटवा, तोरन साथे रहब। एक ताई हम उतना देर से नाई बोलत रहे, हम ओकरे साथे ना रहबै। ए बूढ़ा, तू बहिन नाय समझत हो, हमरे साथे रहबू तो छोटकी जिए न दे। तू यहीं रहा, खाना पीना हम कुल देब तोहका, दोनों टाइम तोहार सेवा करब, लेकिन तू जहाँ हऊ वहीं रहा। नाही दुलहिन, नाही दुलहिन, हम्मे केहू के डर नाय परी ब्या, तोरन साथे रहब हम। दुलहिन, दुलहिन, बूढ़ा सही कहती हैं, हमरे सबका माफ कई दा दुलहिन, माफ कई दा। जा बुढ़ऊ, हम तो कहियो गुस्सा ही नाई किहे है। चला बाबू, चला तब आगे वाले घरे में, नइके घरे में चला, वहीं रहि जाए एक्कै साथे। हम तो तोहरे सबका कहियो नाई सोचत रहे है कि तू अलग होइ जा, लेकिन ई जवन हमार छोटका भाई बा, उ चाहे जवन करे मेहरारू के कहे से। ठीक बा बेटवा, ठीक बा। हम्मे भरोसा रहा अपने बड़के बेटवा पे कि हमार बड़का बेटवा ना हमार साथ छोड़े, चाहे सब छोड़ दे। ए, अइसन बाटे, हम चलत हई कुछ बनाइब और तू लियाइ के आवा अम्मा बाबू का। आज बटइ के चक्कर में घूंट चाय नाई मिली, ई जून होइ गए। हाँ, हाँ, सावित्री, चला बनवा, बहुत जोर से भूख लाग ब्या। ते अम्मा बाबू के केतना भूख लागी होए, बतावा, सुबेरे से वैसे परा हैं।